अरे मारे, मर जा, मर जा, मर जा, मर जा। अरे भाई रे। सरवा, लागत बा आज हमार नेवतवा छूट जाए। पूरा लगन बीत जाता है, एक कौनो नेवता ना छोड़े रहे। आज हमार नेवता छूट जाए लागत बा। सरवा, पेटवा आइट ही आइट पिरात बा। अरे, का करी? अच्छा, डॉक्टर कह रहे हैं ग्लूकोन डी पी लेबा त के जाने आराम हो जाए। पेट ओट एकदम पाथर हो जाए। ना ऊपर में आवता है कुछ, और ना नीचे में जाता है। हालत एकदम खराब है, सांस तर ऊपर होता है। Glucon D P. अजीरा। हे भगवान, ठीक है। हाय दा, हाय दाई। हटियो हाय दा। जब उल्टी आवत है, बाहर ना जाए पावत है। अरे। का भा है तू का? अरे। अरे, हमार पेटवा बड़ा आइट ही आइट पिरात है रे। भले पिरात है, सही है। अरे, एकदम पाथर होइ गया बा। न नीचे जाता है कुछ, न ऊपर ही आवत है कुछ। और जा घूम घूम नेवता खाई लिया, तब तो नेवता हेरत हवा। कि नेवता कहूँ वहाँ फोन लगाए पूछबे यार, तेरा ही पड़ी है, तोरे हियाँ बारात आवत है। अंचा पंचा खाबा तो होए ना इसे। हमका लागत है, अब हम बचब ना। ये तबे इतना नेवता आई है, कुल नेवता हमार छूट जाए। ये देखा, पेट पिरात है, अबे नेवता खाए, हाँ, हाँ, पड़ा है इनका। यह देखा था, नेवता खाए गए हैं, अबे नेवता खाए के पड़ा है इनका, कहा था हमार नेवता छूट जाए। बहुत पिरात है रे पेटवा हमार। पेटवा पिरात है, का करी हम? अरे, हाँ? कौन डॉक्टर बुला रे? डॉक्टर काहे बुलाई? डॉक्टर बुलाई जना फिर जाने तो खाए तू। अरे मरिया, मरिया, पिरात हमार पेटवा। देख ला इनका, नेवता खाए जाइए, अंचा पंचा चीज खाइए, तो का ना चाउमीन, चाट, फुल्की जब खाइए, इनका पेट ना पिराए गर्मी में। ज्यादा नहीं खाए हम। हाँ, कितना खा गया? चार पाँच प्लेट चाउमीन खाई थे। हाँ। पाँच छह प्लेट टिकिए खाई थे। वह देखा, अबे कम है। तंदूरी रोटी ज्यादा नहीं खाई, 10 रोटी खाई थे बस। हाँ। मैया चार पाँच मने खाना अकेले खाए ले जाते, कहाँ जात है इतना? ये कुल पाथर हो गया है। कुछ नहीं करत रहा है बहुत दिन से, तुमको बताता है भाई। सही है, नेवता खाए कम से कम न जाबा। ठीक तो है। बुलाए दा संजय, नेवता है, डॉक्टर बुलाओ, ठीक है, आई हम जल्दी। अच्छा, पहले पनिया पिए ला। हाँ। ला। वाह, देखा। तोरे गटई में कुछ फंसा उसा है का? हाँ? पानी उनी अंदर ना जात है। कुछ अंदर ना जात बा। कुछ फंसा है, महू लागत बा। रुका, हम डॉक्टर बुलावत ही। बुलाओ जल्दी, संजय नेवता है, जल्दी बुलाओ। करवा बंदा। रह जे, रह जे। रामा। खाए के लिए कढ़ाई खाए लेंगे। हाँ। और काम ना रहा इनका सही के। अरे, नेवता का बहुत बड़ा काम है। सबके पास का नहीं आई सा। हेलो, हाँ, नमस्ते डॉक्टर साहब। अरे डॉक्टर साहब, जल्दी आओ। अरे अब बहुत ऐठा था, पेट पिराता है इनका, हमका लगा था कुछ नेवता खवासा है बहुत ज्यादा। अरे। हाँ, हाँ, जल्दी अरे आवा, डॉक्टर साहब, जल्दी आवा। चल रहा था। जल्दी आवा। जल्दी आवा। जल्दी आवा। आवत है डॉक्टर साहब। हाँ। अरे जल्दी आवा। हाँ, अरे जल्दी आवा, इनका नेवता छूटा जाता है अभी यार। नेवता छूटा जाता है। अरे वो बहुत बढ़िया व्यवस्था है यार। हाँ। तोका का पता? अरे डॉक्टर साहब। क्या हुआ बताओ? नमस्ते अरे डॉक्टर साहब, इनका पेट पिराता, देखा इनकी गटी उटी मटक रहा है का? पानी अंदर जाता है ना, ऊपर आके नीचे जाता है। एकदम पाथर, एकदम देख रहे थे, एकदम पाथर। मुंह बावा, और बड़ा। अच्छा ये बताओ, लेटरिन पेशाब होती है? अरे साहब, कुछ नहीं होता है, कुछ नहीं होता है, बस खाली ऐंठ ऐंठ पिराता है, बस। अरे लगन में बहुत खाए जात है, कई दिन से खाए जात है, घरे ना खात है खाना, तो कहाँ जाए वो सब? हाँ, हाँ, पेटवा में भरा है हमका लागत। लागत है वही। अरे निकरे के चाही। मुना बाबा रच के, इनके गले में कुछ नहीं अटका है। अटका तो है, लेकिन गलत जगह पर जाकर अटका है। हम नहीं समझे डॉक्टर साहब। आप समझी नहीं? नहीं। इनके निकास द्वार पर जाकर अटक चुका है। हाँ। हाँ। अरे डॉक्टर साहब, काल तक हम एकदम बढ़िया से खात पियत रहे, इतने इतने चावल और खा लेत रहे। आज सरवा सबेरे में पता न का होइ गया, पनियो अंदर बनाई जाता है। काल ज्यादा खा लेन रहा ना? हाँ। हाँ, हाँ, बतावत रहन, पाँच प्लेट चाउमीन खाए रहन। इनकरे नटई में राजभोग अटक गवा। और एक खबर हमके नाता है, वो अटक गवा, तबई ना ऊपर जात बा, ना नीचे जात बा। तब एकर कोनो उपाय है डॉक्टर साहब? हाँ, एकर उपाय बाटे। हाँ। रस्सी ले आवा, एका गोड़ ऊपर करे के पड़े इनकर, हाँ। और गैस निकाले के पड़े। हाँ। गैस जब निकले तो जौन खाए हैं वो थोड़ा डाउन होए, नीचे मतलब होए, हाँ, हाँ। तब प्रेशर से निकल जाए। जा जल्दी लेके आओ। लुगा लेके आओ, लुगा। हाँ, जा लेके आओ, लुगा लेके आओ। अरे डॉक्टर साहब, ठीक है, जब कि नहीं? हाँ, हाँ, सही हो जाओगे। अरे ससुर के नेवता आए, जगह पर आता होता है डॉक्टर साहब, बड़ा बढ़िया से तो नेवता दीन है। बड़ा बकचोद आदमी हो यार। ये डॉक्टर साहब कैसी बात कर रहे हैं आप, उधर हमारा नेवता झूठा जा रहा है। यार इतना ससका लिए हो और कह रहे हो कि हमको पूरी चाहिए, अभी नेवता खाए जाएंगे। डॉक्टर साहब पहले आराम करत बताई हम तू। हाँ, हाँ, आराम करते हैं। तू आराम कर जल्दी। अरे बर्दाश्त करो, बर्दाश्त करो। अरे कैसे बर्दाश्त करी? अरे रुको जरा, सबर करो, हम निकाल रहे हैं ना। क्या रहा जल्दी डॉक्टर साहब? डॉक्टर साहब ला जल्दी से, नहीं ऐसे मर जाएंगे ये। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। नेवता ना छूटे पावे। हाँ, नेवता ना छूटे पावे, देख लो डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, जात की अपन नंबर, अच्छा लेकिन नंबर बा। अरे डॉक्टर साहब, फांसी चढ़वाइए का तुझे? नहीं, नहीं, फांसी नहीं। अरे डॉक्टर साहब, आराम गोड़ बांधो इनका। आराम तो हो जाए ना? हाँ, हाँ, आराम हो जाए। हाँ, आराम करो डॉक्टर साहब। पेटवा हमार ऐंठ ऐंठ पिराता है। अरे रामो। अरे डॉक्टर साहब। हो गया? हाँ, डॉक्टर साहब, हो गया। अरे डॉक्टर साहब, झुलवा झुलवा का हमका? अच्छा, एक काम करा, हमरे साथे साथे तू जोर लगावा। ठीक है डॉक्टर साहब। जैसे हम झटका मारब, तू अंदर से झटका मारे, जौने भक्क से फेंकाई और एक दाएं कुल निकल जाए। अरे ना, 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 डॉक्टर साहब, का बात करते हैं? मरिए पूरा खटिया बिस्तर नाश कर देंगे, के धोए का सब? भूल कर, भूल कर इनके जल्दी से। अरे तू चुप रहा तू। ये जियत रहे तो बावन खटिया ले ये खड़ा कर दी। बिछाई दे, बिछाई दे। हाँ, हाँ, बिछाई दे ले जाके। हाँ। दाबे चलता ही। हाँ, दाबा, दाबा, दाबा। हाथ हटाओ पहले। हाँ। अरे मारे, मर जा, मर जा, मर जा, मर जा। अच्छा, एक बात बताओ। हाँ, दबे रहा, दबे रहा, आराम होत बा, आराम। दाबे वाली बात ना आई। हाँ? कितना दिन सगे ना आई? अरे डॉक्टर साहब, जनबा ना, जब से लगनिया चलता है, खाए के आगे हगे सूझे ना आया है इनका। अच्छा, एक बात और पूछी। हाँ? जब से लगनिया चलता है, लगनिया में जात हतौ ना? हाँ, हाँ, हाँ। कतौ मेघा होगा कचार तो नहीं खाया? अरे, कहा था ये भाई, उठ जा अब ना। तो का मार सही कही दे भाई अब। अरे, पहले तो ठीक आते हैं, बहन नहीं तो छूट जाए, मारे बाद में। ठीक है, ठीक है बाबा। निकल ते गवा पूरा ना? निकल गया? हाँ, ये निकल ते गवा बाटे, ये देखा एकदम नरम होइ गया, गुलगुल लागत बा, गुलगुल। गुलगुल हो गया ना? हाँ, हाँ। आराम हो गया ना? एकदम। आराम हो गया ना? एकदम, एकदम। एक काम कर, हमार कपड़ा धोए तई। नहीं, तार कपड़ा ना धोए ही। नहीं धोए? नहीं। अरे, हमका नहीं होता खाए जाके डॉक्टर साहब, ये डॉक्टर खोला का डॉक्टर साहब। खोला, खोला, जल्दी खोला, खोला। खोला जल्दी, खोला, खोला। अबे ठिकाने ना, इनके नेवता खाई चालू। अरे फिर। चुप रहा तू, हमको तंदूरी, तंदूरी में ना ताए, मशरूम, फसरूम बंद है। खोला डॉक्टर साहब, खोला। एका सारे के देखा, गांड बही जात बाटे, पूरी के आगे कुछ दिखाते ही ना है। देखा तो हाँ। लाओ हमार पैसे दे, हम जाई। कितना पैसा बा डॉक्टर साहब? अरे इतना ऑपरेशन, ऑपरेशन किए हैं, कम से कम 3000 रुपये दा। कितना ऑपरेशन का करे तू? अरे उनकर जौन अटका रहा निकाले ना है। अरे साड़ी हमार टांग उनकर ऊपर करे रहे, उसके दबा दिया हुए होई बा। अरे निकला तो जौन अटका रहा उनके राजभोगवा। कुछ कम ला डॉक्टर साहब, कुछ कम बतावा। नाय कम उम नाय, 3000 द। बतावा, पैसा ना बा ज्यादा। अरे दे तू 3000। फोन पे कर दे डॉक्टर साहब। हाँ, हाँ, हाँ। देखा गवा? हाँ, ये बाटे। चला ठीक है, हम चलते हैं। ठीक है, फिर बीमार होइए, फिर मतलब बोलाऊ भाई। आज जात है तो खा फिर। ठीक है, ठीक है, बुलाऊ। ठीक है।